ए जीजा। का? एक ही तोहसे बात कही। बताओ पगली, बताओ। जीजा, तोहर बरवा हमके बहुत अच्छा लागता। हमहू तोर चेहरवा हरदम देख के बहुत गरत बाटे दिमागवा में हमरे। अरे बहिनी, बम्बई से आए हमें 5-6 दिन होइ गवा, हमरे जीजा के कौनो खोज खबर नाइन। दुनिया के जीजा हैं, अपने सढ़ुआइनी की मिठाई लिअइहीं, कुल करहीं, हाल चाल लेते न, हमार जीजा मरैला हैं। देखी त कहाँ हैं। 57 26 61 22। बहुत डोले टहरे जिन जावा करा, जहाँ चरे जावा करा, घास देखा करा, तो वहीं बैठ जावा करा, अपन वहीं बैठे बैठे चरा करा तू, जानो? हाँ, केकर फोन आई है? ओ सढ़ुआइन, तू अहू? कहाँ चला गए मरइया, फोनवा न उठावत हन, कब से घंटी जाता। हो, सढ़ुआइन यहीं। हाँ। उठा। हेलो, अरे कहाँ रहा जीजा, फोनवा नाय उठा। जानत है तोहार सढ़ुआइन तोहे बिना केतना परेशान रहत है, और तू है कि फोने नाय उठउत जल्दी। अरे, ओ भैंसिया उहे पोछत रहे, तबे देर होइ गई फोनवा उठावे में। अरे, अजुए बिहान बच्चा देवे वाली बे, हम कह रहे कि एकर धोई पोछ देई, ना बिहान के बाद फिर धोवे पोछे के पड़े। हाँ, हाँ। अरे, तू बस चल दिहु कि ना बम्बई से? अरे हाँ, बम्बई से हम आइ गए जीजा। घरे पहुँची हो? हाँ जीजा, हम पहुँच गई हई। अरे, एक तो ना बताओ कि हम घरे पहुँची हई, नाहीं तो हम आए न गए होइत। अरे, हमें 4-5 दिन होइ गए हो घरे आए। अरे, तू चला आवा जीजा, भेंट करे के मन करत हमार। अरे, तो इतनी जल्दी हम तुरंत ही ना चला आवत हई। अरे, ई कहत हई, लड़कवा भा? अरे हाँ जीजा, भा बा, एक लड़का बा हमरे। अच्छा, अरे एक कई भा बा? अरे हाँ, उ तो अब अगले साल सवनवे के भवा बा है। यहाँ रही होतू ना, तो तोहरे का कहत हन, दुई लड़किया होते सथवई। अरे का ए जीजा, अरे दूर दूर से यह कुल बोलबा का हो? हाँ? लगे ना आ सकत है, आवा जल्दी से, हम तोहार इंतजार करत है। हाँ, आउब, आउब, जल्दी आउब। बताओ तोका का चाही, कुछ लेबे? अरे जीजा, जब कहते है तो लाली लेता है, लिपस्टिक लेता है हो। का? अरे तू बम्बई में नहीं का कहत हन कि लाली लिपस्टिक पाउक बहिने आई की हो? का करी हो जीजा, तोहरे साढ़ू हन कुछ लियाबो करत है न। हे जीजा, चोटियो लेता हो। हाँ, लेता हूँ, लेता हूँ। और कुछ, और तोर कुछ खाए होए, तोर मन कहत है, तकलीफ तो बहुत होए। का खाब जीजा, जब कहते है तो देखा तनी मुतासा लेता है, उहे रच के खाए के पानी पी लेब। अरे पगली, ओका मुतासा नाई कहते, ओका बतासा कहत है। ए जीजा, खाली बस दुनिया भरे के सांत्वना देत हो, अउबा कि नहीं अउबा, खाली तू कब कब मीठी मीठी बतियाए के सढ़ुआइनी के मन भरत है। अच्छा, एक काम कर, तई का कहत हन कि खाना वाना बनाए दिन, बिना हमरे आए। ठीक बा जीजा, ठीक बा, ना बनाउब, ना बनाउब, हाँ। हम तैयार होत ही, हम आवत ही हो। देखी थे आवत है कि ना आए, तो हमें तोरे पर अचको भरोसा ना आए लागत, जाने। तोहार माछ हमार आँख फूट जाए, सामने वाले के हम देखी न, लेकिन हम आवत जरूर ही। हाँ, देखब हमहूँ। रखा, हम जात ही, केहू गाड़ी घोड़ा मांग के नहीं, चाहे जैसे ही आओ वैसे ही आओ। देख, हमार रही, हम शरत दे दे रहे, चढ़त चढ़त तोड़ आए हैं, जाने। हाँ, अब हम चलता ही, केहू दूसरे के मांग के तब लेके आउब। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा, ठीक बा, रखा, रखा, हम आवत ही। बहुत मानत है पगली, बहुत मानत है, जियरा दई देत है। अरे हे हमार गुलब्बो, तई तो हमार जान है रे जान। मजाल बा केहू तोका छुए देई हम। जवन सारा एका ले तो हाथ गोड़ तोड़ देबो पे। इतना परेशानी से हम तोहका घरे लिया आए अपने। गर्दा बैठ जा सरवा। ए शरद भैया। शरद बचई। अरे चाचा प्रणाम। प्रणाम बचई, प्रणाम। और? अरे ठीक बा बचई, एक काम बहुत जरूरी रहा बेटवा। अरे बिना काम के तू अउतो नाहीं, बतावा। हमका गाड़ी दे दे, हमार सढ़ुआइन आए बम्बई से, हमका बोलाए बेटवा। का दे दे? गाड़िया ही है। का? गाड़ी। तू कैसे एक गाड़ी बोलत है? गुलब्बो वही हमारे। गुलब्बो, गुलब्बो नाव धरे है। तब? ठीक बा, गुलब्बो के आज दे दे। गुलब्बो के दे दे, तोका चढ़ाइबे हम? हाँ। पागल होकर समझे का? अब खरीद के लिया होता, देखत है हम चमकत ही, लपलपात ही, केहू छुए न देबे का? सढ़ुआइन आए, चली जाए बेटवा, कहा तोहसी हाथ जोरी गोड़े गिरी दे दे बेटवा। सढ़ुआइनिया जब बतियात रहे अपने, त हम कहे, "ए चाचा, बतिवाए दे।" त बतिवाए रहे। ए राजू, तोहार मौसी लागइ हू। अरे मौसी पदे में लागत ना, का जानत है कि हम उनकर का लागित है? अब तोहका गाड़ी हम ठेहुने से न छुए देब। अरे ठेहुने से ना बचई, हाथे से लइया। अरे चाचा, हम ना छुए देब गाड़ी, हम देब न, बताइ देत ही। सढ़ुआइन तो आ जाए भक्खरे में। नहीं, दे दे ना, दे हम जाब। काहे के दई देई? कौने दिने तू कामे आवत हमरे? तो हमरे चौबीसों घंटा कामे आवत है। आज तू नहीं ले ले है, हमार के चढ़ के तोड़ दिया है, एका ना तोका खियाल बे। तोरे रहे तो हमसे डाँड़ा भरवाए रहे 10,000, ओका ना खियाल बे। कितनी पोरे चला आए, गाड़ी ले ले, गाड़ी ले ले, चलो जाए सढ़ुआने, सढ़ुआने गाड़ी ले जाए, नहीं निकलवाई ले। देबा कि नहीं देबा, एका बतावा। कौनो जबरदस्ती बा? देत है कि नहीं? चीज हमार कौनो जबरदस्ती बे? न देबा तू? अब जौने हिसाब से बोलत है ने, तोहे देख ना, झापड़ दे के मन कहत बे। एक बात सुन ले ना, तू न देबा गाड़ी, हम पूछत ही। ना देब हो। देबा? जवान उखाड़े को उखाड़ लिहे, ना देब गाड़ी, हम छुए नहीं देब तोका। अबे लग जा। कैसे? गाड़ी, गाड़ी अबे लग अरे हम देख ले तोरे। अरे तू खाली चक्कर लगाओ, हम बहुत देखे यही। अरे भाई रे, अरे भैया हम लागो मार। ओ सढ़ुआइन हमार चली जाए गाड़ी बिना। हाँ? गाड़ी न देही, गाड़ी न देही। हे देखे, जीजा साली को लेकर फरार। बतावा, बियाह हो बाद सारे कुछ सढ़ुआइन लेके भाग जाते हैं। यही बिना हम कुल न्यूज़ व्यूज़ पढ़ित ना है सरवा। अरे साढ़ू भाई, राम राम। अरे साढ़ू भाई, बाटा भले? एकदम, एकदम सब बढ़िया बा। अरे कैसे चले? बड़ा दिन बाद दर्शन दे है। अरे सुने का कहा तुम कि तोहरे भौजी परदेस से आई यहीं, जाई भेंट कई आई, फोन केहे रहीन। हाँ, हमहू फोनवा केहे रहे। अच्छा, मतलब तू बिना काम का नाहीं आए है? अब जानत है, अब इतनी दूर से आई यहीं, कम से कम हम कहे जाए भेंट कर ले, तो हमसे भेंट हो जाए। बारे साढ़ू, ओ दिना हमार मेहरारू बीमार रही, हॉस्पिटल एडमिट रही, तब त नाहीं आया है। और सढ़ुआइन बम्बई से आए बा, तब मिले भी आया है तू। कहिया पगला तोहर मेहरारू बीमार रही? अगले महीने में का ना बीमार रही? तोहका पता ना, हम कोमा में रहे। कोमा में रहे? तब का? कहो साढ़ू, का करत रहे कोमवा में? कोमवा में रहे, ठंडी आवत है, लड़कन के कपड़ा हेरे। कोमा में कपड़ा हेरे गा रहे? कहा तही बेराम रहे ते। चला भला सही सलामत लौट आया। ई कहा तही? हाँ? कहाँ बाटेन सढ़ुआइन, ना देखात हइन आज? सढ़ुआइन वहाँ कुल बिजी हैं, कपड़ा धरा, कुल कचारा पछारा तहीं, बम्बई से आए ना। हाँ, बम्बई से आए, कुल कपड़ा लत्ता कुल कहियो सुतारे रही हुई। कहो साढ़ू, तो पानी उनी पीबा ना? नाही, पानी तो ना पिया, वैसे सढ़ुआइन लाई यहीं से पी ले। सढ़ुआइन खाते पीबे, जा अघाई जाबे तहूँ, भैया अघाई गए हैं, तहूँ अघाई जाबे। इस बात बरे बहुत मानत ही हमका। भैया को बहुत मानत रहीन, अब तो लाते लाते मारत हिन। लाते लाते? और का, सढ़ुआइन के जनता ना है अपने, दिखाए में खाली नीक है, अंदर से दर नहीं। बम, बम। बहुत घिउए से जवन बतलात ने, आज वही पूछब उनसे हम। हाँ। जा पूछला, हाल चाल लेला, बम्बई से पूछा का हाल चाल बा, बम्बई में बड़ी दिना रहे हैं जाने। हाँ, आज वही तो करते ही पूछब हम कुल। चला आवा, चले लिया, चली मिलाई दी तो है। आवा। आवा साढ़ू भाई, आवा। आवा, तो उ सढ़ुआइन से मिलके अघाय जाबे। अरे हाँ, हाँ, ये जीजा, अरे का करत है तू? आए हमार पैर छुअत है, हमें नरक में डलबे है का तू? अरे पगली, तोर पैर ना छुअत रहे, यही देखत रहे संगमरमरवा, कौने कंपनी के लगवाए हू, बड़ा बढ़िया देखात है। इहै बनवाए है जाना, आवा, आवा तू चला पानी वानी पिया, इतना दूर से आए है, थक गया होगा। आवा। आवा सढ़ुआ, आवा। आवा, देखा, देखा, कुल पसारा फैला हुआ है, टाइल्स लगवावत है, पीओपी करवावत है, कुल ऐसे कुल फैला बाटे, काम पूरा चालू बाटे भाई। अबे कुल काम होता ही बा तोहार। हाँ, बैठे, ए जीजा, बैठे, बैठे, ई हवा लागे, बैठे। आवा, आवा, तो हो, बैठे, बैठ पगली, बैठ। बैठ जा, बैठ जा, बाबू। बैठ। अरे का जीजा, तो हूँ, अब आदत ना आई गई तोहर पुरानी वाली, हैं? तई पगली तो हरदम तई वो बगल ही रहा थे। अरे ये है, ए अर्जुन, हाँ? जाता हो टीवीया चला तो बंद करे होता। अब तो चल वो छोड़े हो। हाँ, जा। तो आज सब तम हुए ऐसे रहे। जा। ए जीजा, अरे और बतावा। अरे बाटे भले तई। अरे क्या रहा तू? अरे का? और भले बाटू? अरे जीजा, छोड़ता वहाँ केहू आई जाए तो हूँ। ए जीजा। का? अरे छोड़ा। पागल है। अरे भलवा भाई, अब वहाँ के देख लिए, वहाँ तोहार साढ़ू आई जाए तो हमें जिए न देही। अरे रच के सुधारा ना है ने रच के तू। रहू भले खूब ना। अरे हम सही है। ए जीजा, कहा का लिया है हमके? ओ बहुत फोने पे बकर बकर करत रहा कि हे लियाओ, हो लियाओ। अरे चुप रहा, हेलुवैया सारे के पैसा देहे रहे मिठाई के लिए, लेकिन उ कोको कोला कहे डाल देत है झोलवा में नहीं, उघौ ना आई जाए। अरे जीजा, तोहार हम कुल आदत जानत है, दीदी हमें कुल बतावत हिन, लहसुन ले जाबत धनिया छोड़ देत, धनिया ले जाबत अदरक छोड़ ना लिए होते। हमार खियलिए ऐसे ही बा, बिसर जाई थे, अब वो सारा झोला में डाल, लेकिन के हमार दिमाग ही ना काम के। अच्छा छोड़ा ए जीजा, और बतावा कैसे कटता? और ठीक बा, जनते ही हो तोहार दीदी के तनी हरामी अही। ए देखा जीजा, हमरे दीदी जिन का जाना ही नहीं कुछ हरामी। हाँ, हमार दीदी हमें महतारी के नइया पाले हैं, और कहत है कि तोहार दीदी हरामी है। एक दाई तोहका त लिया ही चलत ही, तू चलते ही नहीं हो, आज चली चल तू ने, तो ओकर सारा नकलवा ही तू पाई गया, तू पता। कहतू बल्कि इना रहत हम ही रही। अरे जीजा, तो बहुत रोमांटिक है। ए जीजा। का? अरे पानी ओनी मंगाए दे, पी ले, इतना दूर से आई है थका मान। ए चुप रहा, यह जाल तू मिल गयो ने, हमार भूख पियास कुल बंद होइ गई बे। का जीजा, तू हाँ। बहुत ही अबे तक सुधरा ना है यार। पगली सही कहत हई तो का हम। हाँ। तब का, अरे हर चली आओ, अरे हर चली आओ। इतना ना दीदी से रोमांटिक होता जितना सढ़ुआइन इनके लपर लपर करत है। अब बहुत तो है एक ही सढ़ुआइन। हाँ, वो दीदी के तो जानता हूँ अपने हाल, इतनी बेला वो बरत ही बरत। हाँ। तब का? ए जीजा, लियाए चलता अपनी यहाँ। हमहू त कहत रहे, चली चल तू, का कहा सढ़ुआइन ने, त अपने दीदी के पूरी हलिये जान जा तू। हाँ। तब का? ए जीजा। का? एक ही तोहसे बात कही। बताओ पगली, बताओ। जीजा, तोहर बरवा हमके बहुत अच्छा लागता। हमहू तोर चेहरवा हरदम देख के बहुत गरत बाटे दिमागवा में हमरे। हटा। तब हम भाग गए। अब उधर चली हटा। अब बहुत पहले जानते तू बहुत छिनरा है। अच्छा, उधर आ। अरे जीजा, क्यों देखे हो? का दिन के यहाँ बात देखत है? उधर चली आओ। ओ, हे साढ़ू। छोड़। ई का करत है हो? तू साढ़ू है कि साड़ा है? का हो? भैया भाई जान दे तो आजकल छोड़ी ना, हमें ऊपर से नीचे तो लाल कर दी। का कहे हो? का कहे है? भैया का छोड़ी है? साढ़ू है तू। देखत हो, का कहत बा, का कहत बा तोहरे घरे? देखत हो? कहो हे राम कमल, कहो तोहरे लाज शरम बा कि नाहीं है? कहो हमरे जीजा के तू मार के भगा दे। जीजा तोहार हो। छिनरा हो एक नंबर का, हमें का पता, तबे उ सरवा आवत रहा कि बड़ा दिन बाद आए हो। ए, अपने बहनोई के ना ऐसे मार के भेजता है, हमरे जीजा के कहो तू मारत है, हाँ? पहले जाना तो तोहर तो अंदर हिले नहीं तो मार के गोला तोड़ देते उनका। हाँ। अब तो है, अरे जब भैया का था, बड़ा से चौक लाल करवाई दे, तो छुड़वाई दे, रुकी रह। जा, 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 तोहरे भैया के मनावे में हमके 1 मिनट ना लागे, जा। ना, आवत है तो बताए तो है नहीं है। भगा दी नहीं, अरे यार, खबर नहीं करी तो है भाई। हाँ। का करता वो जान दे ही नहीं। तो हम भी ने था, हम बताई दे कि गाँव गाँव लुक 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 भी ने जा, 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 बताई दे, हाँ। जा। जा। और तो छोड़ी थोड़ा। हाँ। आ, भला जा भाई। ए, देखा हो, हमारे एक बहनोई आया रहा, इतना दिन से बेचारा भूख का जाने कौने हाल में जात हो। नमस्कार दोस्तों, आप सभी को रक्षाबंधन की बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत शुभकामनाएं भैया। अब ई बतावत जा, खाली वीडियो देखत जाबे कि चैनल को सब्सक्राइब करत जाबे, हैं? कैला भैया, कैला चैनल सब्सक्राइब। कम से कम इनकर तो ध्यान दे दे जाते, बुढ़ापा बनाई यही। अरे करही, कैसे ना करही, करही। तो प्लीज भैया लोग, आप सभी को रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं। आप लोग खुश रहिए और ऐसे ही मस्त रहिए। हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करिए। हाँ भैया, ज़्यादा से ज़्यादा आप सब सब्सक्राइब करें।